दे। कहो, 1 घंटा होई कि सड़िए दा। सड़िए दा मतलब? अरे, हमसे लाइक मांग के ले आई हैं। ओ, 8000 के साड़ी है। साड़ी छपत नहीं कुल। का हो पड़ोसन? का है भाई? ई कहा थी ना, एक ठे तनी साड़ी दे दे तू। साड़ी? हमरे घरे बियाह पड़ा बा, एक ठे। 1 घंटा खातिर दे दा, फिर लाइके तोहार दे देब। एक ठे देत रहे, जराइत नाय रहू सड़िया। जराई कैसे दे देबू, कचरबू है ये ने। अच्छा, अबकी धोए कचार के बढ़िया से देब, अबकी ना जराइब। दे दा, लेकिन खूब निक्के दिहा ने, बियाहे में पहिनी, ताकि जे देखे कहे, "हाँ, खूब नगद साड़ी है।" कवन लेबू? ये हमें से ना कौनो निक्के लइके आवा ना, खूब सुंदर के जवन, ताकि पहिनी सब कहे, "हाँ, ऐसन लइके आवा।" ठीक बा, लियावत ही। लइके आवा खूब निक्के। वैसे सड़िया इहो कुल ठीके लगत हइन। अरे, हई हरियर की चोरा लूँ का? लेकिन ज्यादा तही के धइले हो जान जाई। हाँ, साड़ी ले ले। हाँ, ई साड़ी देखा हो, पहिनब त सब कही हाँ। और धोई के दू, नाहीं त गन्हवा के दे दे। नाहीं, धोई के देब, खूब बढ़िया से लाइके देब। हम एकदम से ले ली कि दे दे तुम्हें? एकदम से दे दे तूने, एक ठे मारे के तो साड़ी तू धरे हो। हाँ, तो अनजाने साड़ी दुकान खोले है। एक दे दे, खरीद ले, अपने बतरे का खरीद दे। अच्छा, चला ठीक बा, तब जौन है, दे दे तू 1 घंटा बाद, ठीक? ठीक बा। ठीक, हम जात ही लेके ना। ठीक बा, ठीक। जा। आज यही साड़ी मांगई, मांगतीन भाई रहा थी नहीं तो भाई। जब देखा तबे पसरई रहत है। नैहरा में हमरे बर्थडे हवई, भौजी के बेटवा के, जाए के बस साड़ी एक है नाई ने। हे हो, हे, ए राजा उठा। का रे? स्वामी, पानी दे। नहीं, पहले कहिला का कही ना आऊ है। का बात है, बड़ा गोड़ ओड़ दबाए रही हो? का बा, हम गोड़ ना दबाए सकी का, मेहरारू है ते? तब का जगाए दू, सोवा रहे वैसे दबाए हो तू। हाँ, तो बतियात रहा ना। तोसी का बतिया? हम गोड़ दबावत रही तोहई सुख देई, और तू साड़ी देवाई के हमई सुख दे। कथा साड़ी देवाई के सुख देई? कह दे लेबू साड़ी? कहिए देवाए रहा? अरे अब गई रहू बहिनी के बियाह में लेहे रहू साड़ी। कहिए लेहे रहे? अब कई महीने अब मइयवा में तब। अब मइयवा में लेहे रहे? तब कब लेहे रहू? साड़ी देवाए कोनो टाइम होत है का? एक ठे देवाई दे रहा करवा चौथे के दिन, और एक ठे बियाहे में। ओकरे बाद दिवाली में लिहू, ओकरे बाद या नया साल लाग तब लिहू, या बियाहे में लिहू, कई साड़ी लेबू? हम का पहिने थे, हम तो वही उहई साड़ी रोज पहिन पहिन जा तो सब कहे कई साड़ी का। तो जा अपने माई से मांग ले, चला नैहरे छोड़ देई, विदाई में पाइबू एक दुई ठे। अच्छा, खटाई बिदा नाई कहता, चला नैहरे छोड़ दे, जब तोहार माई खटावत हिन त। तोहरे माई से हम नाई कहे जात ही, जैसे तू हमरे माई कहत हऊ। हाँ, तू का कहबा हमरे माई के? कमऊ जाई कह दे, मैं बुलेट टंगिया मोर के बैठे पहिले। मोर के ना बैठे, दबावत रहा। दबावत रहा। दबावे आऊ हमका ना। एक साड़ी देवा, हम नाई जाने बस। पहिले दबावा। चला जौनपुर हम देखे आई 4000 के साड़ी बढ़िया एकदम। तू तो रच्चो टेंशन जे लबा है, माई गाय लगाए, दुधवा उबाले, उहिम साड़ी परे उपाल लेहू। साड़ी देवावा हमें, मजाक जिन करा हमसे। हम साड़ी न देवाई पाई। तब का जरा बिदा बियाह कैली है? अरे, त हम तोहे साड़ी देवाई, झुमका देवाई, लिपस्टिक देवाई, टुकली देवाई, बिंदी देवाई, काने में का, नुकुरा में का, साड़ी, ई, ऊ, गटई में का, हमें का देवाऊ तू आज तक? हाँ, का तू लेबा लेउचा? पैंट शर्ट चड्डा पहने है और का चाहे? तोहे का चाहे? खाली साड़ी उहै? साड़ी ला त सेम कलर के भैया पेटीकोट लगाइ दिहे। अरे ब्लाउजवा ई अलग दिखाता, त एक डिसेंट से ब्लाउज दइ दे। सरवा 1000 साड़ी होत है त 1000 साया ब्लाउज हो अब का करी, उ ब्लाउज हमरे नाई होतइ, नान के कपड़ा रहत, फुल बाही नाई होतइ। के कहा त फूल का गद्दा होइ जात हूँ। तू टिटिहरी ये सह तोहरे नाई होता, शरीर नाई बढ़ता त हम का करी, हम खाई? फिट हई, हम फिट हई एकदम। फिट हई। जब कहा तब छौंक के खड़ा हो जाई, जब कहा तब बैठ जाई। मान नसीबिये जरई लाए बा, तोहसे बियाह होई वा। हमरे बहिनी का आदमी देखा, हमार जीजा केतना नगद हन, उनका जब देखा तब देवावत हन। हमार दीदी रोज स्टेटस लगावत हन नगद नगद साड़ी पहन के। सोचत है, तोहसे बियाह होई के हमार जिंदगी जरी गई। काउ जरी गई हो? तोरे बहिनी से भई होत त मजा हुआ होत। आय? काउ जरी गया? कुछ ना जरी गया। जीजा देवावत हन, तू वैसे ही बा, पतील के एकदम नागिन लागत है। तोरी के नाय भाई डोलबू ना, लम्बे से मनई देखे कहे, "अरे बाप रे, हाथी आवत का?" हाँ, हाथी आवत का। तब तो बियाह करत रहा, देखे रहा, ऐसे ही रहे ना। रचके पातर रहे, कहा, "कैसे भी रहो, चलेगा बेबी।" हाँ बेबी, त हम सड़ुआइनिया के थोड़ी देखे रहे, ओके देखी त तोहे ताकित ना। हाँ, देखे रहा। इही बिदा तोका राँड़ी के हम अंदर कई देहे, ताकि उ बहरे ना देखाई, नहीं तो ओका पसंद तू कई लेबा। कबहूँ न रहे त एक्कौ कलर के लिपस्टिक न लागे, कबहूँ रहे त पहिले पेंसिल से करियवा बनइहीं बॉर्डर, ओकरे बाद ललका बीचे में लगइहीं। तू तो देवरान जेठान भरा था हमार। इतना इतना बारीकी से देखा था कि का कही। बारीकी से न देखब, आखिर हऊ तो हमार मेहररुआ। हाँ, तब चला देवाई सड़िया। चला। सड़िया के नाव जिन ल, बाकी कुल ठीक बा। हाँ, मर गयन बुढ़ऊ नदिग्याड़ू, अंगना मार कइले रहन चैनी बिदा, जब तक चैन ना मिला, तसल्ली ना मिली, उनकरे गाँड़ी के बवासीर ना दगी तब तक। और जब चैन पाई गयन, तब अघाई गयन। हाँ, त 7 तोला क हारउ लियाए रहन। हाँ, 7 तोला क हार दहेजवो त ले रहा। बोलबू दहेजवा बिना? दहेजवा बिना। अरे, हो देखा हो, पड़ोसन वाली भौजी हाथे में साड़ी, देखा उनकर मनसेधू केतना अच्छा बा, उनकर किस्मत केतनी अच्छी बा, साड़ी रोज लेती नई नई। ए ओ दीदी! त पड़ोसन वाली भौजी ने वैसे ही बटबउ केहिन कि उनकर मनई कूद के देवावता, त तू जाए के एक दिन मांगा देखा। का हो, बुलाऊ है? आई बैठे, बैठे। का हो, तोहू बवालई फाने रहत हो। अब का भय हो? के कहे साड़ी लेके लहरावत हो? हाँ, काहे साड़ी न लेई? तोहार मनसेधू देखा दीदी केतना बढ़िया बा, ओकर किस्मत केतनी अच्छी बा कि कमाई कमाई देत रहता है। एक तू जरैला हया, हमरे किस्मत में कजनी कहाँ से एका गठियाए देहन भगवान। जानत हऊ, ई 8000 के साड़ी है, 8000 का आज दियाएन। आ एक हमरे हन, 2000 बिदा अगर कहि देबे ना, इनकर गांड फाट जाए देवावई बिदा। हमार गांड ना फाट जाए, पुराने पुला पर से ले हैं, सेल लाग रहा 150 का। यहाँ दइये करवा चौथ भूखी रहब ना, जब मिठाई या पूड़ी खाई लेबई। या। इनकर उमर घटाई जोन काऊ या। या। इतनी सुंदर साड़ी। सुंदर बा, जैसे चटाई फारे हैं। पूरा बॉर्डर है साड़ी किनारे। चटाई फारे हैं, अरे यार, एकदम सूती। ए, हमार साड़ी खराब हो जाई कि ना, हमार दूल्हा का कहिए? कहाँ से लिहू हो? कितनी नगद साड़ी बाटे, एक तू वह देवाई नहीं पावत है। तोहरा हो, देखत हई गुमान बढ़ाई जात बा। एक 500 रुपया के साड़ी ले लेबू त 8000 बतावत के लहरावत ले चली पूरे अइबू। दुकान में एक पीस ये साड़ी बची रहा, वो 8000 का रहा, हमारा वो 13 साल के बेचान ना रहा, वो ले चला आयन। हाँ, हमारा आदमी ऐसे 8000 ओकरे मुँहे फेंके ना, तुरंत साड़ी हम ले ली। सोचा, 8000 तोहर आदमी उनकर मुँहे फेंक देहन ना। हमार आदमी 8 रुपया ना फेंकई, और केहू फेंक दे कुकुरवन की नाई बिगड़ जावे। ऐसे हमरे नैहरे में घर आ दीदी, तोसे का कही, ओहर बतासा, टाफी और चिल्लर लुटाई जाता, एहर कुकुरे की नाई हेरत हन। सब कहत, "कहाँ गए दामाद, कहाँ गए दामाद?" इन्हें हेरे गए तो वही बिलारी की नाई। अरे बाप रे बाप, ससुरारी में जाके ना गाड़ी बले फरसा चलावत हन, तब 8000 कहाँ से आए? अरे फरसा चलावे चाहे जौन करे, देवावत त हन। आई ना, अब इन परसोइया बनवाए ना 12,000। ए या देखा, जर ये किस्मत इनकरे संगे हमार। नकली पहिने है, माँ माई बाप इनका या देखा, जवन सिकड़ा पहिनाए हन हाथी के। और मंगलसूत्रवा जौन देवाए रहन? का देवाए हन मंगलसूत्रवा? ला, ले ले। देखा? ले ले का देखी? 150-150 ग्राम के का खाली गांठ लाग बा। घंटा गांठ लाग बा। घंटा ना लाग बा, गांठ जरूर लाग बा। दुई साड़ी और पसंद के आए हैं, कहे ना ओके बहन, मतलब बहन तुरंत ए देखा, तू चली जाऊ अपने घरे। काहे चली जाए अपने घरे? और वो बतावा, गुलाबी गुलाबी कलर के रही हमार एक साड़ी। बात सुन लिहू, या ते नहीं के लइके रहा, या तब हमहीं के लइके रहा। नहीं चली जनकरे भतरा के लगे वहीं रहा, तोहूँ के देवाए, नहूँ के देवाए। ई कवन बात भा? सुना, हमार भतार हम्मे दिया, या न कहीं दिया? ए, नहीं ना दिया, ए, त यहाँ लाइक जिन आवा करे। ना तो तू ना खर्चे संभार पावत है या? त तू लिया कि यहाँ आग जिन लगावा करे, हट जा अपन साड़ी फाड़ी लेके। आग का अपने दियाई भर के ना आवा तो दूसरे के देख के तू शांत रह, हम इनका बात करे दे। तू का कहे रहू? पंडित का कहे रहन कि जेतना रहे उतने माटे बाटे में रहत जा। कौनो चीज बिना लड़ाई जिन कि अब तो नाय बा। अरे तो पंडित जब कहत रहन, ई नाय बताएन कि इनकर आटा बइन करे जर जाए, पॉकेट में 1 रुपया न रहे। ऐसे न दीदी नैहरे लिया जइहीं, डगरे भर पैदल ही रहती ही। 20 रुपये के पानी खरीदे के कहब ना, कहीं चल अगवन नल बा, न चल अगवन नल बा, इहे कह कह नैहरे पहुँचाई देही। जानत हऊ, हम जाइत है अपने नैहरे नहीं, चार चक्का बुक कर देथन हमरे खातिर। सोचा। चार चक्का से जाइत। सोची क्या, वहाँ कह देब कि काल जाता ही बम्बई कमाए। नहीं राजा, हम तोहे बिना रही न पाउब। हमरे अखिए के समनवा रहा, कमा जिन चले, तो कहाँ से देवाई साड़ी? दीदी, और रहत हन ना, जीव भी वाई लेत हन, लेकिन नाय रहत हन, त इन्हें नदी गाड़ू बिदा मा मन ही नाय लगता। चल ठीक बा, आज हम झोला ओला पैक करके आज जाब। हाँ। आज ही निकलब। जाबा ना, जा पैसवा दे दी है 5000। अरे तो पहले जाब तब भेजब। कुल छोड़ा, दुकनिया पर और अच्छी अच्छी साड़ी रही। दुई ठे रखवाए के आए है, अब इनकर सैलरिया जब आई ना तब। एक चलू हम ले लेबो मन से, एक तू ले लू मन से। काहे ना? तू लेबू? हम दोनों ले। ए उनकर सैलरिया लेथिन, ए उनकर सैलरिया लेथिन और ओ इनकर सहेलिया लेथिन। मतलब? मतलब का हो? इन्हें चला जातन साड़ी देवावे, पैसा दे देही, ये चल देही, इनकर सहेली के संगे घरे में रहत है, हम कहियो दे देखे। के रहत है? इनका ई कुल आरोप मत लगाया हमरे भतारे, ठीक है? तब लिया, लिया दे देते हैं। हाँ। जा। ऐसन करतन त हम मत आवतन उ। हे हो, तो हूँ एके सड़िया में देवावा। बुलाए दे अपने सहेली के देवाई दे। आग लगा जाइए, हट के चला जा, अपन थोबड़ा लेके चला जाइए ऐसे। आज ही बम्बई जाब हम। कुल तू छोड़ा, हमका साड़ी चाहे बस। सोचा इनकर मनसेधू कितना अच्छा बा, इनका साड़ी देवाइस देखी। कहो, 1 घंटा होई कि सड़िए दा। सड़िए दा मतलब? अरे, हमसे लाइक मांग के लिए आई हैं। 8000 के साड़ी है। हम ना जानत है पुराने पुलिस खरीदी बे। दा, हमें काम बा। देखू रानी। तोहे यहाँ आवे के कहल रहल है? तब कहाँ आई? तोरे घरे? लाइके हम दे दे इतने। दा, बहुत फेंक बहुत दा। ए दीदी, 8000 के रही, दुई पीस छटवाए रहू ना। अबे दुई ठो रखे हैं दुकनिया वाले पे, आए सैलरी। तोहार है हो? त और का न, हमसे मांगे गए रहीन, कहीं सड़िए दे दे, घंटा में पाइन के दे देब। तू इनकरे बाती में जिन आवा करे। और देखा? एक साड़ी दे रहे ना, जराई दे रहीन। हम तो बताए जात रहली, तू ही तो कहलू है कि इनकर दुल्हा दिया ना, तब तो हम बोल ना, जितना दिखाथिन उतना है ना, तू इनकर चक्कर में रच्चो परा जिन कर, हम तो साड़ी देवाऊ, इनसी नगद साड़ी देवाऊ। हुआ। बड़ी आई साड़ी दैत पहिन के दे देब। जानू, हम तुम्हें बहुत बढ़िया साड़ी और देवाऊ। जानत हूँ, नहीं साड़ी वाड़ी जिन देवा कर। चुप रहो, चुप रहो, देखा चिरैया कौन किरौना खात बा। अरे, वो भनी उचारता। अरे सैया, देखा। जात ही त। ना यार दी। दीदी निकल ली। दीदी गई। ए, यहाँ बा छोटका बैठा था। का हवै? ई सही में सड़िए तोहसी मांगे रही? और का ना, हमसे साड़ी मांगेन, कहिन दे दे, घंटा में पहिन के दे देबै। पहिनू नाई पाइन, तब का लहर रवा मारत रही नाई हमरे हियाँ हो? कहत हई 8000 के ले है। ये बतिया तू नाई समझतू ना, जे जितना दिखात है, वो उतना रहत नाई। छोटका, तोहे काम ना होई ती सड़िया हम ले ली कुछ दिन बिदा। ई त हमार दुल्हा देवाए रहन। हलो, लो, लेके जा फट से, हट जा हमरे आँखी के सामने से, चली जा। अपने भतरा कह दे देवौतीन न। देवाइब काहे टेंशन ले हो, लेकिन न पड़ोसी खाली आग लगावत हन, नगद नगद मांग के पहिन देखई और रहे दूसरे का, पता चला एहू केहू के मांगे होई। हाँ, हमार किस्मत जर गई तोहरे संगे बियाह कई के। हर एक चीज बिना सेहा की जाइत है। नैहरे जा बंगैयन की नैया ऐसे लुगरी पहिन के सबके देखा बेदरी नगद नगद पहिनी ही। हम तोके काल साड़ी देवाई माइस पैसा। तोहर काल कहिया आए? बुढ़िया दे का? माइस पैसा मांगबा, बुढ़िया कुल का लिया। अपनी बिटियन के देख होए, एडवांस में लिया के रखे रहे। अच्छा, बस कर, बहस जिन कर। जो पानी सानी लिया पी, तोके देवाई साड़ी। आड़े जाई जाई बतिया ही ननदिये लोग त खराब करे हैं बूढ़ा के। कोने में जाई जाई बतिया ही कान भरी ही हो सभी। पोल लेथिन इतना जान ले। अच्छा, जवन चीज हमरे तोहरे बीच में गुजरी रहत, अम्मा जानत हिन, उ चीज कैसे दीदी जान जात हिन? का करे, अम्मा के जनवावत हो? हाँ, तू लायक होतत का करई? पचाई ले जावा करा ना, गवई लगबा अपने माई से, कौनो चीज होए। अच्छा, तोहसी जवन बात रहे, उ उनसी कही थो, उनसी जवन बात रहे, तोहसी कहब, और केसी कहे जा? पड़ोसन किया जावा करी क्या? हमहू कन्नी के गोड़ दबावत है जब साड़ी न देबो, हटा। तब जा, तब मैं सोए, तब का? 4 बज गया, अबहिन ले अइने ना, पता न गड़िया बुक कइने कि ना। का हो? अरे सुनत हउआ? अरे यहाँ आवा तनी, कुछ बात करे के, गड़िया बुक कर डाला का? आवा तनी। आवत हन, देखी गाड़ी बुक कइने कि हरदम तरसे अबकियो पैदले लेके जइहैं। बैठा, गड़िया बुक कर दिहा। कहाँ गाड़ी? इतना पैसा ना है हमरे लगे गाड़ी कैली। हम अबकियो पैदल जाइब नैहरे अपने। तो और कैसे चलबू? हम ना जाइब, गाड़ी बुक करबा तबे जाब। अच्छा, गाड़ी। हाँ, नहीं। संझा होई गे बा, अब घाम ना लागे, चला। नहीं, हम ना जाइब, पहले तू फोन करा, गाड़ी बुक करा तब जाब। चार चक्का से जाइब हम। ऐसे चले क होई चला ना, हम गाड़ी उड़ी ना कइ पाइब। ऐसे हम ना जाम, तोसे यही नाते एक हफ्ता पहले से चिल्लात है कि तू गाड़ी बुक करा, गाड़ी बुक करा। अरे दीदी, का हो? का हाल चाल बा? कतऊ सजी हऊ, जात हऊ का? हाँ, नैहरे जात हई। अच्छा, हाँ। तबे स्कॉर्पियो के इंतजार करत हऊ तू सबे ना? हाँ, अब्बे आई, बुक त किहे हैं, अब्बे आई। तबे देखत हई, ओनहु के लुंगी पे हैं ना? अगोरत हैं ना? आई तनी एखे काने में एक दे तू सोने का आपन, बिहान तोहे देब। हे देखा, हम सोने ओने के चीज आपन केहू के नहीं देइत। जब ले तोहार गड़िया नाई आवत है, तब ले देतू कहन? कहाँ रह गई गड़िया भैया? गड़िया आवत ही, रस्तवा में बा, अबहिन फोन किहेन है। चल जल्दी, लेट होता। हाँ, गड़िया आवत है तब न चलत है, तू तैयार हुआ न। पैदल चलबू, कहाँ गाड़ी करे है? गाड़ी, गाड़ी आए, कहाँ गाड़ी आए? जिंदगी भर साइकिल से गए, गाड़ी आए। चला जल्दी। हम ना जाइब बिना गाड़ी के। का हो दीदी, फेंकई त केउ तोहसी सीखई। वही दिन जाबू त हमार काम हो जात है तब। अरे हे भैया, वही दिनवा हमरे हियाँ साड़ी लहरावत रहीन, छोटका के मांगे रहीन, अउ कहत हईन 8000 के हमार सैया देवान है, तू 8000 के साड़ी देवाए रहा। हम पैंट आपन खरीदी ना पावत है, 8000 कहाँ से देब? 400 लिया है, तो वही कुल बा जूना जूना। तब का हो, तू तो चार चक्का से नैहरे जात हू, बॉडीगार्ड ले ले। का भवा? अब जैसे हमसे जा भाई, तो वहीं साड़ी मिल जाए 500 की, चलाइए 2-3 साल। का हो दीदी? चल जल्दी। हम ना जाइब। इंतजार करत है, आवा। तहार भतरा त हमरो भतरा से गए गुजरा बा। हमार भतरा कम से कम दिवाली में देवाएस, करवा चौथ में देवाएस, जनवरी में देवाएस, फरवरी में देवाएस, मई में देवाएस, इतना साड़ी देवाएस। तोहार त कहत जात ही नैहरे पाई जइहीं, तबे त ई ढिल्ल ढिल्ल लुगरी पुदरी मंगतन की नाई पहिनबई करत हूँ। केकर पूजा किहे रहू तू? 16 सोमवार भूखी रहे, तब डरिया हवा के पाए। अपने भतारे से केहू खुश बा? हम तो सोचे तोहार भतार नगद होए, अपने बेवड़वा के हम झूठे बेचारे के बिगड़त रहित है। हमार बेवड़वा बल्कि अब लाख गुना नगद बा, जब तोहरे वाले के देख ले। वही दिनवा का कहू, हमार आदमी यूं 8000 मुँहे फेंक देस। आज उहे वही लायक होत त काहे के वो कुल बता दले, कान के कहला न बतावे, केतना इशारा करत रहे। सही सही बताऊ दीदी, बियाह में चिल्लर उड़ाए, तोहरो भतार लूटत तक न्याय बनरन की न्याय? सही पूछी। हाँ। हमरो जाए के नाई खोज के, खोजे ले जाए के अन्न है। तब? का बताई? तो का जरूरी रहा फेंके कितना लंबा लंबा? एक दांत अइसन बोल रहल न दीदी, हमरे बतौतो खसी आवत हिया। गयल रहना बराते जान, अभी सोचना है कि पाउडर पोत ली खूब, एक तो करिया खइबा करे, एकदम उज्जर भूत हो गया, कुकुर कुल दौड़ा ले रहना। नचनिया लइक बरतिये में तो भाग रहेन, सुने रहे हम। ठीक है, बताया। आ जैसी सड़िया मांगे गई रहू पियर की, वही छोटकी बताएस। बता दिहिसु? तब का, कहाँ इनकर आदमी गए रहन बराते में, नचनिया के लइ खेते में भाग गयन। ओका समझन लड़की है लड़की। अरे मारा, हमार डरिया हवई नगद बा ओसी बढ़िया तब तक। और तोहू खूब भौकाल मारू, इहे सोने खाए के पानी चढ़वाए, साफ साफ बताऊ। अब बकर देहू कहत ही। 10 रुपया का। ओहो, जाए तोहसी का करे झुमका मांगे हम चली आए। खुदे 10 रुपये के पहने हो तो कहू चार ठे बा। जाता ही अपने भतारे के अब गोड़ दबाऊ कि हमार भतार लाखों में एक बा। और का चाहे? कम से कम 2-2 हजार वाली, 1800 वाली तो साड़ी देवावत है। नैहरे के भरोसे तो नाई छोड़त कि जाऊ तो चार चार ठे लइके आऊ। चला दीदी चलत हई, तू अगोरा स्कॉर्पियो हो देखा। आ, ओरई आवता। जा तू गोड़ दबावा, आज एकर हम गटइया दबा देब। जा, जा। न जरन होई। जा दबावा, बढ़िया बा। लंबी लंबी वही दिन हाँकत रहीन। कि चार चक्का से नैहरे जाए तो ऐसे हमार आदमी फेंकत है। वही कहे, इनकर आदमी इतना दिलदार कैसे होइ गया? हमार आदमी सड़ुआइनी के देख के 20 रुपये निकलबे नाई करत, और हमरी के नहीं का निकाले, और इनकर इतना दिलदार 8000 फेंक दे। भला ई न सोचे कि 8000 में ईंटा गिरवाई लेई, आदमी त मिर्चू खोबे करत है। आइ गइला आग लगाई के। का हुआ आग लगाई के? आग लगाई के का? वहाँ इशारा करत ही, शांत रहा, शांत रहा। हाँ, तो के कहे रहा भौकाल मारे के इतना? उनके आगे तोहके बोलब जरूरी रहल है। जब ना तोरे त काहे भौकाल में जियत हऊ? जितना उतना ही देखावा। का देखाई? कुल तो नैहरवा के बदौलत होत हो। जब से बियाह भइल का कइला? चार चक्का बा। पहिले भौकाल मार दियो। भौकाल मार दियो। जानत रहे तो शांत रह गए होता। कितना छुपावा हो तो जानी नहीं। चलबू ऐसे डगरे से देख न लही। डगरे से। काहे से हम बैठ के निहरतत हईन कि हम कब जात ही, कब खात ही, कब पियत ही, कब उठत ही, कब बैठत ही। देख लिहे उ। चलबू कि रात करबू? का चली? जीव जुड़वा डाला। उ तो गईनी अपने भतारे के गोड़ दबावे ना, हमार मन करते तोर गटइया दबाए देई। पार हो चला, हम जात हई सोवे। सोवे जात हई। खाली खाए खाए पसरा, कौनो काम धंधा मत करिया। जिंदगी भर हमके नैहरा के बदौलत रखले रहा खाली। या चोट लग गया, अब कैसे जाई काम पे? उ नाहीं देखत हऊ, दवाई दे दी। पैसवा दिए रहे कि डॉक्टर के यहाँ जाके दवाई लेके आई दे देई। खाली भौकाल मारत पी जाइबा। पिए भर के कमा लेवा बस, मेहरारू भाड़ में जाए, कौनो मतलब ना घर से। दिहाड़ी करे जात हउवन। अरे तो बस कर, बहुत होइ गए, कितना बोलबे? का बहुत होइ गए? या गोदना गोदाई गेल देही भर में। तोहरे नाम तो लिखवाए है। हाँ। अब जाके ओका मिटाई देबे। काहे, कौनो और मिल गइल का? इतना कचर कचर करे हो, का मतलब ओका लिखवाए? उहे त कहत ही, कौनो और मिल गइल का? मिल जाए, सही रहे। बोलत है ना, उ आए के सजना दबा दी गटई। मिल जाए, सही रहे, तोरे इतना बोले ने ना। ऐसे ऐसे का ताकत हुआ, आवत ही का? हैं? आवत आ। वहू के किस्मत फूट जाई, जैसे हमार फोर के धइले हुआ। हमार खुदे फूटा बा। हाँ, तोहार फूटा बा ना कि तुहे हमरे नैहरे से मिलत ना हो। फूटल है इनकर किस्मत। इतना दावत है ये मर्दे के कि न बतावा, न बतावा, इतना इशारा करत ही, दूसर मर्द रहल हो तो समझ गयल हो तो अपने मेहरारू के बात। लेकिन ई ना हरिश्चंद्र भयल हउवन, हरिश्चंद्र के बाद ये उतरल हउवन। अब जौन सच्चाई हम बोल दे, अपन देखा, हमें का पता रहा तू नहीं बोले हो, हमें बतावे चाहे ना। तो इशारा करत रहे ना, तू इतना समझदार ना हुआ कि समझ जा अपने मेहरारू के इशारा। इशारा हम का समझे? हाँ, हाँ, इशारा हम का समझ चलबू कि नाहीं? हम ना जाइब तोहरे संगे। नैहरो में जाइला तो बेइज्जती होले, सब काल करियवा आइ गयल, करियवा आइ गयल। नचनिया के साथे लेके भाग गइला खेते में। जब बियाह करेन तब ना देखेन करियवा आइ गए। हाँ, तब देख लिए होतन ना, त आज ई दिन न आवत। जात ही अकेले हम।